गहनवा हम सपनवा देखी राम। सखिया माना मोर कहनवा हम सपनवा देखी राम। सपन बंदर कूदे समर लंका के दरबारवा हम सपनवा देखी राम। बिटिया बहुत दिन से मूड़े में तेल उल नहीं लागा है, तो आए तो आज तनिक तेल लगाए तो मूड़े के हमरे ठंडक मिली। यतने दिन से राम के मर्जी खेते में टहल करा करी थी, और मूड़ पिराए लागत घामे में, घमवा लागत ना तो औरे पिराए लागत है। बहुते मूड़ कइयो रोज से पिरात रहा, भले चली आए बिटिया, आज हमार मूड़ मीन देहे। काहे अम्मा, का हुआ, हम नहीं आए रही तो कबो तेले नहीं लागत रहा का? भौजी नहीं लगौती का? भौजी से कहा तो नहीं तेलवा लगावे का? का करत रहा थी, कह दिया करे, ठोक दिया करे, उनका तो रोजे ठोके चाही, कौन टहल रहा थे करे का? अरे बिटिया, कहे ठोक तो देबे करिहे, मुला हम कहबे नहीं करित। देखी तो सारा दिन खुदे टहली में लाग रहत, घर छोड़ खेत, खेत छोड़ घर, और अपन सिलाई उलाई करत ही, यही ताई हम कहबे नहीं करित, अबहिन कही ठोके तो हइये। अरे तो अम्मा कहे नहीं कहतू कवन आए कत्ती टहल रहत घरे खेते मा, तू बड़ी उनके तरफदारी हमेशा करत रहत हू। हम तो नहीं देखित कौनो टहल करत, वही खाए के बनैली है, का नी कौन टहल रहत खेते में जात ही, अच्छा छू छू कह के चली आवत ही, और बतावत हू कि सारा दिन बेझिन रहत ही। अरे बिटिया, टहलिया तो रहबे करत है, खेतवा में बहुते टहल रहत, कहूँ कुछ निरावे के रहत, बाजार रहत, तूरे नोचे के रहत है, पानी लगावे के रहत है। अब का बताई कि तुसे कौन कौन टहल रहत। चला, आज चलबू खेतवा? हम खेतवा उतवा ना जाबे, का करे खेतवा जाई? अबे तहार मूड़े मींजी तहा, अबे नहाउब धोउब नहीं भई ना, अबे खाबो पियब नहीं भई ना, का नी कहाँ भौजी गई, का नी का बने है, लौटी देती खाइत। हम तो अत्ते दिन से आई यही, कुछ नीक नीक बनबो नहीं भवा कब्बो की तनिक कुछ बनवे नाश्ता वास्ता मा। वही सुबेरे दुनी चाय बनाए के दे दिया थी सूखे, और फिर वही दाल भात रोटी सब्जी बनाए के दे दिया थी। और नहीं कहती कुछ बनवे की बनाए के दे दी, हमार नंद आई है, नंद के लड़के आवे खाए पिए। अरे तो बिटिया, सबे सामानवा धरा है, अपन तुहिन बनाई लिया करा, उनका छुट्टी नहीं मिलती तो का बनवे? जब हमहिन का बनवे खाए का है तो अपने खियाना बनाए खाए लिया। का हुआ हिया कौनो हमरे बनवे के खाए के ज्यादा लाग गया है का? हम अपने खिया बनाए खाए लिया। इतना दिन चढ़ गया है, अबे नहीं पूछी हमसे कि बच्ची खाना खाबू कि ना खाबू, जौन कुछ बनाए होती लाके देती, कम से कम खाई तो। का जानी कहाँ है अबे। गए हुए पानी वानी का, पानी तो आखिर जनबे करे, तो घर में कौनो व्यवस्था नहीं, पानी के नलके से भर के लावे के पड़त है। देखा गए हुए कहीं से जाई पानी वानी भर लाई तो अपन खाए वाए के दी, जोने फिर नहीं बहन खाएंगे, पहले दे दे पनिये न रहे, तबो तो बड़बड़ाबू तू। अम्मा हमरे अब इतने अपने पतोहिया के तरफदारी करे लागी कि हम का बताई। गंगा पारे बसली बहिनिया, तो जमुना पारे भैया बसे हो। गंगा पारे बसली बहिनिया, तो जमुना पारे भैया बसे रे। बहिनी मोरे घरे रचाई बियाहवा, नेवते मोरे आयो रे। या मोरी माई रे माई, इतनी दूरी से पानी लेके आवत आवत हाथ मार कल्लाए लागत, एक तो इतनी दूर नलका है। अच्छा हे भौजी, गौनई उनई गाय भय हुआ तो हमरे भूख लाग गए है, इतना दिन चढ़ गया है, का बनैयू? लावा दिया कुछ खाई पी, भूखने मार दऊ। आज नी कहाँ चली गई उ पानी लावे इतनी बेर के, अब लेके आई है, तो अबे खड़ी होके निहारत यहाँ। ई नहीं घरे में जौन मनई है भुखान होई है खाए पिए के दी। अरे नंदरानी, लाइत है, लाइत है। हम कहीं जाए जाए पनिया घर में नहीं रहा, भर लाई जाए के तो फिर खाए के निकारी। नहीं है बहिन, अबहीं पहले निकारी देवे, पनिया न रहे तो का पीबू खाबू तो। आओ, लाइत है, लाइत है, तनिक दम करा, लाइत है। तोहरे भूख ऊख नहीं लागी है का अम्मा, बैठी है जौन? तू कत्ती जूनी खा तू, हम तो भाई सबेरहिन खा ली तो हमें लागी है भूख। मुला तू हमका तो सोचबे नहीं कर तू बिटिया हमार भूखान हुए। और यही देखत कि पतोहिया हमार टहल कौन करा करत है, तू का टहल ओके बहुत ज्यादा ही नजर आवे लाग। अरे बिटिया, भूखिया त हमरे लागी है, मुला अबे भैया अबे खेतवा से नहीं आए, का नी का करत है, उते सबके उखाते तो फिर हम कहीं सबके उखाए लागत तो अपन हमहू खा ली थे। अब छिन छिन पे केहका निकारे पतोहिया, आओ और टहल रहत फिर अपन सब खा लिए थे साथे, तो एक से तमान धोए लिए थे। एक टाइम वही आउते भैया तो खुदे कहते खाए का हमका। का नी कहाँ गए हमारे दोनों लड़कवे, उनके सबके भी नौकरिन के खाए के आदत यह है, और भुखान कहूँ घूमत होई हैं, और का करें, खाए पिए के मिलबे नहीं करते, हुआँ जइहें तो घरे में बतइहें जाए कि मामा खिया गए रहिन है, हुआँ हमका समय से खाना नहीं मिलत रहा, हम बिगड़ी जाब कि ना बिगड़ी जाब, तो का सबका का। अरे बिटिया, तो ऐसा कहा जैसे वह सबे पहुड़ा रहत 4 बजुए खाए के दे दिया थे बनाए के। अउ का, हमरे के यहाँ सब 7 बजे खाना पीना खाए के बर्तन चौका होई जात, तू का का? लिया, लिया ननद रानी, लिया, अपन खाए पी लिया तू, तोहार सबके सबेरे के आदत क्या है, खाए के ही बे जल्दी भूख लाग जात है, और हमरे सबके यहाँ सबेरे में खात ही। लिया, लिया, खा भाई। ई का आय बने के लायक दे दिहु हमका? एका का आए हमें कि कुछ समझे में नहीं आवत है। ई सकपहिता सकपहिती के खात है? हम सकपहिता पहिता नहीं खाए, तो वही उठा के बहाय दिया भाई। अरे बिटिया, खाए ले, खाए ले, भौजी बहुत नीक सकपहिता बनवत है। ओके हुए, सरसों हुए, खाए ले, खाए ले, बहुते नीक बनवत, बढ़िया छौक वौक के। खाए तनिक दियत तो। हाँ, हाँ, नंदरानी, वही के आए, सरसई के सागी के बड़ा बढ़िया बनत है, हम बनाई थे, खाए तनिक देखा तो कसक बनाए, तनिक खाबू तो पहिलवा। हे भौजी, हम यह दिना खाना नहीं खाए, तू हमका यह दिना खाना जिन खवावा, जानी कि नहीं, हम यह दिना सकपहिता पहिता नहीं खाई। अब बच्ची फिर बना तो है यही भाई, खा चाहे जिन खा। अब यही बना यही, कल्लू के बप्पो को नीक लागत है, अम्मा खात ही, हमहू खाई थे, सबके यही खात ही। और अपन जनबे कर तू सब्जी कतनी महंगी है, कहाँ से रोजे ताई सब्जी आवे? अपन जौन कुछ खेते में रहत तूर नोच के आवत बनत है। खाए ले बिटिया, खाए ले, भौजी इतने मेहनत से बनाए है, जौन बनाए है खाए ले। अच्छा, दिया दूसरी जौनी कुछ और बन जाए। ठीक है, वही तो खा ली है, मुला अब हमका यह दिना खाना जिन बनाए के दियो, नहीं रहा दियो खाना ही बनाए के दिए का। हम यह दिना खाना थोड़ो खाई थी। अम्मा चल तो तू खा ले, तो दीदी तो कौनी दिना खा ले, बरबराए बरबराए के। चला तू खाबू, तू न खाबू, सरसई के साग बनाए ही तो। अरे पतोहिया कहे न खावे भाई, तो बनाए हस तबो न खावे। अरे ओके तो आदत है बरबराए के, जनबे करत है, तो ओके बात इस दुखी ना हुआ कर, ओके तो पुरानी आदत ये है। अम्मा खाए बाए खाना वाना कि अबे नहीं खाए? ना खाए हुआ सो चल खाइन जाए, आए गई ना खेते सब जौन करे के रहा कई के। अब वही बिहान के ताई सौदा उदा करे का है, मटर वटर तूरे का है वही। और चला सबके वो बहिन तूर लिए जा मिल के, हम अकेले कतनी तूरबे। हाँ, हाँ बेटवा, अबे नहीं खाए, चला खा लीन जाए। बच्ची तो खाई, अबे हम नहीं खाए, हम कहीं भैया आ जाए तो खाई। लड़कवे कौने कइतिया गए? लड़के तो वही खेतवा में मैच खेलत हैं, अबे खाए नहीं रहे का? नाही कल्लू बप्पा, अबे कहाँ लड़कवे खाए रहे, कल्लू सबका बोलाए के लेके चला गए, सबेरे ही मैच खेले, तब खाए के बने नहीं रहा है, और ते खाए लेते, हमहू के छुट्टी मिल जाते, अपन फिर चलित खेते। अच्छा का है मोटकी, काहे बरे मुँह लटकाए हस, का बने हस आज? चल दे निकार खाई। कुछो नहीं, आज तनिक वही कलिया गए रहे खेतवा, लाए रहे सरसई के साग, वही सरसई के साग और रोटी बना है, खाबा कि ना खाबा? सरसई के साग बना है, सरसई के साग तो हमार फेवरेट आए। आए भाई, सरसई के साग तो आज कइयो दिन पे जानो बना है। चल निकाल जल्दी से, अब तो भूख रहाई से नहीं होती है। हाँ, हाँ, चल पतोहिया निकाल जल्दी, हमहू खाई, हमरो भाई भूख लागी है। काहे बरे मोहना लटकाए हस? अरे कहो नहीं बेटवा, ऐसे लटकाए हैं, चला वही बतउबे काहे बरे लटकाए हैं। अच्छा हाँ, सुन लिए जा, सब केहू खाए के बर्तन चौका काई के, जौन घरे में टहल हुए सब काई के, बच्ची को बोलाए लिहू, सब केहू चलू हुए खेते, और मटर तूर लिहू सब केहू मिल के, तो आज मटर वटर ज्यादा तूर लिहू, बच्ची वहाँ जौने फिर काल बिकाए जाए और ओराए जाए, और बुआवे बावे जौन अब तरुआई उरुआई बुआवे के हुए, और जल्दी जल्दी समेट के घरे के टहल चला खेते का। ठीक है कल्लू बप्पा, सब टहल वहल कइके चलबे जल्दी। देखा बच्ची जात कि नहीं जाती, बच्ची का करे जइहें, वो अपने खिए खुदे इतनी टहल करत रहा थी। अरे तो अपने खिए टहलिया करत रहत तो का भाई, अपन चलिए सथवा तनिक देर तुरवाए लीहैं, और जो तुरवाए लीहैं सैरियाबे कर जनबे करत, मटर नान नान रहत कतनी बियल लागत तुरत। अरे भैया कह दिया अब हम चलिए, चलिए कहे ना चलिए, आखिर जहाँ रहिए करिए ना तो खाए थोड़ा मिले। अरे अम्मा रहाय दियो, का बच्ची के लई चलबू हुआँ घामे में परेशान होइहैं। अपने खिए तो करबे करत ही, हुआँ करत ही, हियाँ आई हैं, हियाँ ना करवावा कम से कम। अरे कहे ना करिहैं, खाए के बड़े बहुते नीक नीक हियरत ही, कहत ही, "ई ना खावे, ऊ ना खावे, हमका नीक नीक बने के दिया।" तो आखिर टहलिया करिहैं तबे तो यहू मनई तनी के मन खुशी हुआ थी कि हाँ बच्ची आई है, बनाई दिए। ई नहीं कि सारा दिन वही पसरी बैठी पहुड़ी रहे और एक मनई खेते से आवे घरे में फिर नीक नीक छान घोट के खवावे। या मोरी माई रे माई, ये सास पतोहिया मटर तूरे में जुटी हैं। हमका हियाँ घामे में ले आई हैं मटर तुरवावे, राम के मर्जी। हम अपने ससुरे में तो कबो खेते कइती झाँकित नहीं, घरे टहल तो करित नहीं सही से कौनो। और हियाँ हमका लइके आई हैं मटर तुरवा, हम यक्को मटर में हाथ ना लगउबे। जौने चलाकी में हमका लइके आई हैं हम जानित है। हम तो कहिन अपने नैहरे जाबे, बढ़िया मजे में आराम में से रहबे। हमार भौजी हमका बनाए बनाए खूब नीक नीक दीहैं, खाए का खाबे। और हियाँ हमका एको दिन कुछ नीक नीक बनाए के ना खवाई, खेते लइके आई हैं टहल करवावे। हम एक मटर नहीं छुई सकित। हमका हियाँ लइ तो आई कहे कि चला घूम आवा, मुला हम मटर एको न तुरबे, जाइत है अपने सहेलिये लगे फोन मिलाए के बतलाए, हियाँ हम मटर तुरबे। बच्ची, आइ गए? तूर, तूर, मटर तूर ले, तुरवा ले जल्दी जल्दी, घाम मारे के होई जाता है, फिर चले भौजी, तुहूँ चला, आ हमहूँ चली घरे। या अम्मा, हमका मटर वटर तूरे नहीं आउते, हमसे समझ में नहीं आउते कौन दढ़ानिया है, कौने में दाना है, कौने में नहीं ना। हम मटर वटर कबो तूरे ही नहीं, आ हम मटर वटर ना तूरबे, हमार गोड़ पिरात है ऐसे। हमरे सहेली के फोन आवत है, तो एक बात कइ ली, तो देखी बने तुरवाइन लेबै। तनिक देर बच्ची हमार तुरवा नहीं सकती, तुरवाए लेती, छुट्टी मिल जाते हमहू का, हमारो मारे गोड़ पिरात है। और अपन चली भाग चली जल्दी से घरे, घाम होइ जाता है। का जानी कौने सहेली फोन आवत है, तनी बे तुरवा नहीं सकती। हेलो, हाँ सलोनी, और भले अहा? हाँ, हाँ, मइके ना आई यही। अरे अबे कई दिन भई आए, 4-6 दिन भई अबे, और अबे कई दिन भई नाही, अबे तो रहबे करबे कुछ दिन, अबे तो अउबे भई नहीं, अब रहबे आपन महीना 2 महीना देखा जाए, आपन रहबे जो कौनो अर्जेंट ना परे हमरे ससुरे में तो आपन आई यही बैग वैग भे कपड़ा लइके, और दोनों लड़कनों को लइके आई है, कुछ दिन जरूरे रहबे। आवा तुहू घूम जाए, एक दिन तोहार अम्मा मिली रही ही, पूछत रही सलोनी नहीं आई, तो कहत रही ही कि सलोनी तो भाई शहर में है, तो हम कहे शहर में रहे लागी का सलोनी, तो वही कहत रही ही टिकट उकट होई गा है आवे के, हम कहे कह दिया कि आवे घूम जाए जल्दी से, हमहू से मिल जाए, कही कि अब यही केहू के बियाह हुआ परा है, वही में आवे कहत रही, वही टिकट उकट करवाए, हम कहे अच्छा। अच्छा बहिनी सलोनी, धरित है फिर चली घरे, बहुत देर से आई यही, घाम बहुत करियर होई गा है। तुहका का भाई, तू तो शहर महा कमरा में रहत होबू बढ़िया। अम्मा हम घरे जाइत है, भौजी हम घरे जाइत है, ठीक है। अच्छा हे बच्ची, मटरिया तुरवाए नहीं तो कम से कम जौन मटरिया तूरे धरे ही एक डलवा, एक भौंका लइ ले, मुड़वा धइ ले, चली जा। अब बहन जानत कि हमका संझा होइ जात तो आपन हम चले नहीं पाइत अंधेरे में, और आपन तू लइके चली गई रहबू, भले रहे, फिर एक हम भौजी को उठाए दिया, भौजी लइके चली आई है, आ उठाए दी। अरे अम्मा, हमार मूड़ पिरात कि नहीं पिराते, हम कुछ मूड़े धइ के थोड़ा चल पाइत तिनको। हम जात हई, आपन लइके उंजियरे उंजियरे चली आवत जाऊ। अहे भौजी, जल्दी चली आऊ, मटर वटर नुकवल के बढ़िया आज मटर के पकौड़ी बनाऊ। मटर के पकौड़ी जानत हू कि नहीं जानतू बनत है? बड़ी बढ़िया लागत, बढ़िया पीस के छान के बनायू। हम चलित है, आयु जल्दी। ठीक है बच्ची, देखा आए जाबे जल्दी तो बनौबे करबे, आपन कहे कि मटर वटर नुकवरत बियर लागत है, आपन ओका पीसत पासत होइ जात बड़ी बियर, और पकौड़ी कौड़ी बनवे में बियर लागत है। देखा जल्दी चली अउबे तो बनौबे करबे, खाए लिहू, और नहीं फिर बिहान बने, और नहीं लेहे चल तू आपन नुकोले उकोले रह तू, आज तो हम पीस के बनवे लागित। तू सब ना टहल बतावे में बड़ी तेज या, कुछ कहे नहीं कि हमहिन के बतावे लगी है कई लिया। आखिर जो हमहिन के करे खोजे तो हम कहबे तुहका कहित, हम अपन ससुरन मना कई लिहित, इतने दिन से आई रही, कबो कहियो ना होबू, कहियो पकौड़ी बनाई खवाए दी, ना कबो कचालू बनाई होबू, ना कबो पराठा बनाई होबू आलू के। बढ़िया सीजन चलत है सब कुछ बनावे के, वही सूख रोटी सब्जी दई दी है रोज बनाई बनाई के। और आज हम खावे ना बताए दी है अगर यहती ना कुछ बनाता हो। अच्छा, अच्छा, चला, चला, चला नंदरानी, अगर जल्दी आ जावे तो बनौबे करबे, कोशिश करबे जल्दी आवे के। चली गे, तनिक कहिन मटर लेहे जा, तो मटर ना लइके गे, चली गे होते लइके, तो हमका भले न रहते। और जानत है कि हमार गोड़ ऐसन लुड़खुड़ावा करत है, हम चले नहीं पाइत, मुला लइके नहीं गए। और तुहू पतोहिया का निका पकौड़ी अकौड़ी बनवाई के अपने जीव का झंझट पाल लेहे आस। अरे अम्मा हुए तो फिर तुहिन बतावा का करी, देखत हू कि नंदरानी हर वक्त यही कहा करत ही, कुछ बनौतू नहीं, कुछ बनौतू नहीं। अब भला बतावल कुछ बनवे वाले सब सामान चाही, तेल नून लागत ज्यादा कि नहीं लगते, और कमाही कहूँ के नहीं तो हम कहाँ से का बनाई? और जनबे कर लकड़ी उकंडा नहीं ना ज्यादा कि हम खूब अलहौले लगाए लगाए बढ़िया ढेर बियर तक का सब कुछ बनवा करी। अब कहत यहाँ इतना तो अबहिन आपन जाबे कहत रहन, तनिक मटरिया लेहे चलती, नुकोले उकोले रहती तो आपन जाई तो बनाई दीत। अब हमका मटरियो ना तुरवाई, अब जात जात बड़े बियर होइ जाए, फिर अंधेरे में लाइट वाइट है नहीं, कुछ ठिकात थोड़ो है बनाब। चल ठीक है, आज हमहिन के कुछ करे के पड़े, अब हमहिन सोची विचारी तो बनाई कौनो प्लान तो बताई। अच्छा तूर ले, तूर ले बहिन, देख भैया भैया आई हैं तो अपन लाई चली है मटरिया, और हमसे तूसे कहाँ जाए, अबे और तूरे कहा दुई भौंका तो होइन गए। लाव तिल मटर छोल डाए ही, कान नी कहाँ गए बच्ची, कह दीत कि एका पीस लौटे, पकौड़ी बनवे कहत रही छान दीत। का अम्मा, आज तू खाए के बनवत यह राम के मर्जी। अबहीं कल्लू बप्पा देख लिहे, कहिहे कि अम्मा से खाए के बनवावत यह, उठा जल्दी, उठा, तोका खाए के बनवे के कहिस आए। हम तनी कहिन कि तनी के आपन कपड़ा वपड़ा बदल ली तो खाए के बनाई, आई रही खेते से, और तू खाए के बनवे लागी राम के मर्जी। अरे दैया रे, कबो खाए के बनाई कि आजे बनवे जात यह। अरे पतोहिया, हम बनाई लेबे, बनाई लेबे, दाल चाउर चढ़ाए दे ही, बच्ची कहत रही पकौड़ी बनवे ही, छीमी उमी निकोल के धई दे ही। हम कहिन का नी कहा गए, आपन पीस लौटे तो बेसने में छान दीद। और तुहका कुछ पता है कि नहीं पता है? जौने के ब्लाउज उलाउज लेहे धरे हसिए का, कब सीबू आखिर ओके ब्लाउजो के बियाह निचकान है, ओका जाए का है कि नहीं? चुप्पे मशीन ले आए के सिल डावा ब्लाउज। का अम्मा ओका जाए का है? आह रे दैया, ब्लाउजो नहीं सीन। अच्छा मुला हे अम्मा, बच्ची से मटर उटर ना पिसवाऊ, लावा हम पीस के लाइत बताई, हम बनाई था पकौड़ी, बच्ची से मटर से पिसवाऊ, और हम ब्लाउज आपन रात में सी दउबे अंधेरे में। हम जतना कही वतना करा, बस ला चुप्पे मशीन और या ओके ब्लाउज तो बताई हम, बड़ी चली है, ओके लेहे है, ओके बियाह निचकान है, और वे ब्लाउज नहीं सी। ठीक है अम्मा, फिर जो कहत यहाँ जाइत है लावे मशीन ले आके सी डाई लावा। अरे तो ओके ब्लाउज लेहे धरे हैं और सिए छुट्टी पउबे नहीं करती, सीहे का? यही ताई तो आज हम कहिन लाओ हम खाए के बनाई ली, बच्ची वहाँ अपन हमें साथे मिल के बनवा ली है और यहाँ अपन ब्लाउज व्लाउज सी डावे जौन लेहे हैं। हाँ जनी कहाँ है बच्ची, ओके बनवा लेते, हम छुट्टी पाई निहारित है वही का, और अबे आई नहीं। अरे अम्मा, यही तो कहत रही कि बनवाए ली तो हम अपन मशीन वशीन लइके बैठी, मुला तू हमका बनवाई नहीं दिहू, मशीन लइके बैठे कह दिहू, कहत होत मशीनिया धय आई। तू चुप्पे जौन करत यहाँ कइ लिया, पहिले तो खाए के बनवाई हमरे साथे। या मोरी माई रे माई अम्मा, ई तो का वाय करत यहाँ खाए के बनवत यहाँ, भौजी का वाय करत यहाँ ई? आय? हमरे समझ में नहीं होते, जित्ती जोनी खाए के बनवे का है, वत्ती जोनी मशीन वशीन लइके बैठब जरूरी है का? अरे बिटिया, कहाँ गए रहे तुहिन, कौन आते रहिन ही? अब भौजी केहू के ब्लाउज ले लिही है, तो का अपन जल्दी जरूरत है, ओकर बियाह हुआ परा है, वही हम कहीं सी दे, अच्छा बच्ची है हमरे साथ, वही मटर वटर छोले धरे ही, जा पीस लावा जाए अंदर से सीली से, तो लावा फिर बेसन में पकौड़ा बनाई लीन जाए, जौनी तीना कहत रही हो दू जनी मिलके। हे अम्मा हे, अबहीं पीस के लाई थे, अपने पतोहिया तो बैठाए दिही मशीनी, मशीन पकड़ाए दिही, जेंदर चोराए के उ बैठ गए। आ हमका कहत यहाँ मटर पीस के लावे का, भला बतावल यहूती ना केहू करत ही, अपने ससुरे में नहीं करी का, हियाँ नैहरे माई यही नैहरे करी। इतने दिन से आई यही ना कबो कहीं होइए कुछ नीक के बनाई खवाए दी। और अबहीं दाल चाउर रोटी सब्जी रोज बनाए बनाए दे दिया थी, आज तनिक कहिन कि मटर के पकौड़ी बनाई लिया, तो मशीन लइके बैठ गए हैं। और हमका पीस के लावे के मटर कहत हैं, अबहीं पीस के लाई थे, हम हियाँ रहबे न करबे, अपने दोनों लड़कन के लइ लीत है, जाइत है अपने ससुरे, हियाँ रहे कौनो फायदा ही नहीं ना, हियाँ रही करी तो फिर खाए के दीहे, नहीं ना दीहे एक्कौ दिन। अरे नाही मोर बिटिया, नाही मोर बिटिया, कहाँ ससुरे जाती है? अबे, अबे कई दिन भई आए, आपन रहा कुछ दिन की अबे। नाही अम्मा, अब जाबे अपने ससुरे, लड़कन के पढ़ाई लिखाई है, और आपन कई रोज के हर्जा करी है, कान नहीं कहाँ है, दोनों घूमत है, अपन चलते अपन उंजियर है, अबे पहुँच जाई जल्दी से, और जनबे करत हूँ लड़कन के फीस फास जमा करे के रहत कि नाही हमका, और लड़कन के फीस दिए के परत है, स्कूल नहीं जाते तो खलत है कि नहीं, और अब आज जाबे। अरे बिटिया, हम तो कहिन अबे कुछ दिन रहतू तो फिर जातू, गुस्सा तो नहीं जात यहाँ? नाही अम्मा, काहे बरे गुस्सा ही जाबे, गुस्सा काहे बरे जाबे आए? भला बतावल का हुआ, कौनो लड़ाई झगड़ा भा है का जौन गुस्सा ही जाबे? अरे जीजी, अबे रहतू, अबे कुछ दिन रहतू तो फिर जातू, अबे कई रोज भई आए। नाही भौजी, फिर अउबे, अब जाए दिया हमका, अपन लड़कन की पढ़ाई के हर्जा हुआ थे। अरे तो हम तो हियाँ रहबे न करबे, हियाँ रहाई टहल करे, सब हमसे टहल करवावत, जब हुआ तब टहल करे कहा थी, एको रोज कुछ बने केहू ना खवाए, तो हमसे टहले करवावत है। हम ऐसे भले अपने ससुरे जाइत है, हुआँ बढ़िया हमका बना बनावा मिलत है, हमार देवरान जेठानी है बने बने दिया थी, खाई थी, और हियाँ जब से आई यही कुछ हमका नीक नीक बने के मिला नहीं। कहाँ रहा दू जने खेलत आए? स्कूल से फोन आवा रहा कि नहीं आवा रहा? मास्टर खूब बिगड़त रहे दो मिला, कहत रहे कई रोज से हर्जा करे यहाँ, चला जल्दी बैग वैग उठावा और चला घरे चला, स्कूल जा बिहान से। अम्मा मैच खेले गए रहे, खूब मजा आई, सही सही स्कूल से फोन आवा रहा, गुरुजी करे रहे हैं। आउ का आवा नहीं रहा, हियाँ रहबा तो वही मैचे खेलबे, पढ़बा लिखबा ना, चुप्पे बैग उठा लिया दो मिला, चला घरे। चला अम्मा, ले लेन बैग वैग, चला, चला घरे कहत रहू ना। हाँ, हाँ, चली तहा, चला अम्मा, अच्छा चली तहा, नमस्ते अम्मा। नमस्ते, नमस्ते बिटिया, जा फिर आयु, ध्यान धई के जायु अपन, फिर जल्दी चली आऊ लड़कन का लइके। नमस्ते भौजी, जाई तहा घरे अपने। नमस्ते, नमस्ते नंदरानी, फिर चली आयु, अपन कौनो रोज लड़कन का लइके चली आयु। नमस्ते नानी, नमस्ते। नमस्ते मोर नाती, नमस्ते, नमस्ते। नमस्ते नानी। नमस्ते, नमस्ते। फिर अम्मा के साथे आऊ जल्दी, ठीक, होलिन पे। ठीक है नानी, अउबे, अउबे। नमस्ते मामी, जाई तहा कल्लू अइहें, बताए दिहा कि गए, और फिर अउबे होलिन पे, तो खूब अबकी पिचकारी लइके अउबे। हाँ, हाँ बेटवा, होलिन पे आया, पिचकारी ना लइके अउबा, तो हियाँ मिले न का पिचकारी? अच्छा चलत बताई, बड़ा पिचकारी लइके अउबा। कहाँ अउबा होलिन पे, कई रोज की छुट्टी हुआ थे। अच्छा चली रहा अम्मा। ठीक है, ठीक है बच्ची, चल, चल। केहू एक्को बार कहत नहीं न कि ना जा दिया, खता हमरे घरा वालन का सब चाहबे करत कि हम अउबे ना करी जैसे। अब बिटिया हमरे गुस्सा चली गई तनिक तनिक बाती मा, आपन आई रही रहती अबे 10-15 दिन तो भलन रहते, हमहू का आपन वहू घूम लेती और यही आपन कौनो टहलिया नहीं छूटी और टहलिया टाइम में चली गई। आपन भाई अब आई यहाँ जानत कि घरे मा आपन खेते बारी में इतनी टहल रहत तो कुत्तो टहल करवाइन का, चाहे यही तनिक मटर पीसे टाइम मटर नहीं पीसी और मार गुस्साए गई, चली गई घरे अपनी। अम्मा, बनी वनी पकौड़िया कि नहीं बनी? आए जौन पकौड़िया के बनवे के बरे प्लान उलान बनाए रहू, काम करिस कि नहीं? अरे यहू का बेटवा काम नहीं करिस, चली गई। तनी कहिन यही मटरिया पीस लावा, पीसे की हिम्मत नहीं परी। और चली गई अपने लड़का बच्चा के लइके। गई तो गई भाई, उन्हों तो चाही कि आखिर जवाई अहैं, तो जौन टहल कई सपरे करैं, और ई थोरवा की पहुड़ी रहैं सारा दिन खाए लिए बस। और तनी गई खेते कइती ना कहे कि एक ठी दाना मटर तुरवाए ली, और आई ही घरे मा डर लगाए हैं। और या बढ़िया नुकुले धरे अही, लावा छौंकी घुघुरी घुघुरी खावा जाए, चाय पीन जाए, और दाल चाउर चढ़ाए अही चुरे तो खावा जाए। पतोहिया के हम कहिन कि ब्लाउज सिए का है सी लिए, और उनसे कहिन कि तनी एका पीस लाओ, तो आपन नक नकाए लागी, बैग वैग उठाई, लड़कन तो लिही चल दी। हम कहिन जा जात यहाँ तो। अम्मा तो कहते रहे कि उनका मटर पीसे के बरे कहबे तो वे चलिन जइहें, तोहार प्लान बढ़िया रहा हा। या मोरी मैया रे मैया, महतारू बेटवा देखत हा कवन प्लान बनाए रही, हम तो कुछ जनबे ना भइन। का अम्मा, तू दू मिला प्लान बनाए रहा यह दिना की, कि आपन पकौड़ी बनावे के बरे कहबे कहिहें, तो मटर पीसे कहबे तो करिहें ना कुछ तो गुस्सा उस्सा चली जइहें। अरे हम नहीं जानित मलकिन, कुछ ही नहीं, अम्मा के सब सुझाव दीन आए, हम नहीं जानित, हमका ना कहू नहीं, अम्मा जाने ही नहीं से पूछा। अरे होए पतोहिया गए तो गए, आपन आई रही इतने दिन से, एक खर ना उठावे कहा, अब आपन लाओ बनाई बढ़िया, खावा जाए सब केहू, और रही ही एक टहल तो नहीं करवा लियत रही ही, अब गई ससुरे में करिहें तो पता चले, हियाँ रही आराम से मिल जात रहा बना बनावा, खाए लियत रही ही, तब वो खात जोनी नौटंकी करत रही ही। अच्छा अम्मा, छेउका घुघुरिया जल्दी खाई, भूख लागी है। हाँ, हाँ, बस बेटवा, बस छेउकइन जाइत है। बहिनी जीजी हरी देखत या हमरे सास कौनी तिनक प्लान बनाई बिटिया का पठवे के बरे का। आखिर उन्हीं की बिटिया है, देखा अपने बिटिया के पठाई रही है, वही हम कुछ कहित तो हमका बहुत बिगड़ती। चला भाई, वो सहिन करी, अपन जस देखत रही ही, ना मैं बिटिया के पक्ष में बोलत ही, ना पतोहिया के पक्ष में बोलत ही, जे जस रहत वही कहत ही। तो बहिनी जीजी हरू अबे तक कत नुकोलत रही मटर पकौड़ी बनवे का, अब घुघुरी बनवे जाती हैं। लाओ भाई, घुघुरी उघुरी बनइहैं तो हमका तो मशीने लइके बैठाए देही हैं। अब जो छौंकिहैं ओकिहैं तो हमहू के दीहैं तो हमहू चबाबै। तो बहिनी जीजी हरू घुघुरी उघुरी तुहू सबके चबा जा तो भाई, ठंडी में तो घुघुरी बहुते नीक लागत है। बढ़िया सबेरे जूनी चाय मिल जाए और मटर के बढ़िया हरियर हरियर मटर के घुघुरी मिल जाए तो बहुते नीक लागत चबाए में लहसुन मिर्चा डाल के। अच्छा बहिनी जीजी हरू बताओ भाई जरूर कि हमार वीडियो कैसा लाग। हमार वीडियो नीक लाग हो तो हमरे वीडियो को लाइक कर दो, हमरे चैनल का सब्सक्राइब कर दो, जौने हमार दूसर वीडियो तोहरे सब जनी के लगे जल्दी से जल्दी पहुँच जाए।